ते हमार शकल दिखावत बाटा? अरे हे बुढ़िया हे, अरे तै चली गई, लेकिन ये नालायक सारे का छोड़े गऊ? अरे लेके चली गई होतू, अरे तो हमहूँ क सथवा ले गई होतू। अरे हे बुढ़िया, अरे राम रे, का करी हम? हम तो परेशान होइ गए। अरे बाबू। अरे, ई बताओ, ये कैसे रखत है? और कैसे रखी? अरे, उल्टा रखत बाटा। जब ना कइ पावत तो का करत हा? अरे, हम बताए, हम परेशान हो गई तोरी सबसे। ठीक से धानो ना काट पावत है। जा, आज परेशान हो गया तो हम कटबे करब, जा, जाते घरे बैठे। का करे घरे जाबा? का करे जाबा घरे? कि धनवा के काटे? धनवा तू काटा, हमरे भी तो छोड़े बाटा। अरे, ई बताओ, हम बुढ़ापा मनई, हम धान काटब? तू बुढ़ापा आदमी है, काटत हा, जौन भैया भौजी वो बैठ सोवत है, ओसे नाय करवावत हा। तू तो बाटा, अब 4 दिन में चला जाबा नूपुर के, अब हमहीं तो रहब। अरे हाँ, हाँ, यही मनाया, हम मर के चला जाब ना, तो खाया, और रहा आपन, तब निक के खाया सारे। देखा बाबू, हमसे धान ओन कटे ना, हम काट ओट न पाऊ। अब हम जाती घरे, हमें लाग बा भूख। अरे का करे जाबा घरे? अंडा दे, मनई के नाई धान काटे बता देत ही, हम जात ही घरे। अब बेटवा पतोहन को देखब का करता है सारेन, अबे तक ना आएन। देखा बाबू, अब हमसे कटे ओटे ना, अब हम जात ही, जा। अरे कहाँ जात है तू? कहाँ जात है तू? घरे जात है। काट रहा। अरे, अरे रुक, कहाँ जात है? काट। अरे, अरे, अरे राम। जाते हम बोला। अरे जा, चला जा, वो फल पर जा। हाँ? हाँ जा, भाग जा, भाग जा, हमार घर छोड़ के चला जा। एक कढ़ैया खाई खाई जौन से घूम के आवा, बस टाइम टाइम से खाना मिला जाए, बस तोका सबकी यही चाही। हाँ, और कुछ ना चाही। अरे बतावा, हम बुढ़ापा हो चली धान काटी, अरे बेटवा पतोह आराम करें, सारे हमहू आवत ही। चला देखी चा, हम आवत ही, हम आवत ही, सबको गोड़ हाथ तोड़ देबे। आवत ही सारे, आवत ही, जौन बौरान हाथ गया। जानता हूँ? हाँ। जात ही धान काटइ। कहाँ धान काटे जाबा? वहाँ बाबू और देवर तो बाटेन, तब धान काटत है। कहाँ जो बैठा है? अरे देखा केकर फोन आई हो। ला, तोरे अम्मी का है, नैहर से फोन आए, बात करा। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। हाँ, धान वान कटाइ लिहू? हमका से कौनो तकलीफ नाहीं बा, खेते में नौकर लगा बाटेन, काटत हैं धान। अरे हे, हे, हमार बाबू वो तो नौकर हन का रे? रख फोन। बाबू उनका नौकर बना है, भैया हमार नौकर हन का तोर? अरे काहे नाराज होइ गया? अरे अभी कहिन ते देहे। तो काहे कहि देबू? अरे का हमरे कहेन सही नौकर बन जात हन? अब ना ली तो केकर ले तोहार हाल चाल लेबे तब? बैठे बैठे खाए खाए मोटाए भैंस की नाई चली जात हो। बतावत हो, हमार बाबू झुरातन रुरातन का नौकर है तहार? तहार ज्यादा लबर लबर जबान चलत बाटे। चुप्पा का लबर लबर चलत बा? चुप्पा ही रहे, तहार ज्यादा मन बढ़ गई बाटे। हाँ, ज्यादा मन बढ़ गई बाटे। अब कौनो शादी करके ले आए, भगा के ना ले आई है। जौन हम कहब उहे चले, जब तक ना बोल तब तक लबर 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 बोलत रहा। चुप्पे रहू, तू बहुत बोल रही। चुप्पे रहा, तहार ज्यादा जबान चले लाग बाटे। हम बस यहाँ आए रही तहार धान काटे, हम अपने नैहर में 1 किलो धान ना काटे रहे। नहीं, 1 किलो ना काटे रहे, का कहत हो अम्मी हो? का बता, कटाई देते तहार। हाँ तो माई बाबू हन परेशानी में होंगे, जगरज कटाई दे का तोहार चली जाए। तब का कहत हो, कबो काटे नहीं नैहरे में? आज कबो ना काटे है ना, आज चले जाए कटाई दे। अब है जाबू, चला उठा, धान काटत हूँ। हम धान ना काटब, हमार इतना गर्ज ना बे, जा कोई काटा अब। धान काटा, धान काटा। भैया, हम और बाबू हुआँ बैठ के धान काटे, और तू यहाँ टेंट पेंट से बैठा है। तो का करे? तार भौजी कहा तनी चला नैहरे में धान काटे, हियाँ नाहीं काट पाते, कहा तनी चला बाबू रुरात है, तो हियाँ झगड़ा मचाइने। नैहरे जाए के ज्यादा न करे काज बा, 52 बीघा खेत हियाँ पड़ा बाटे, ओके काटे। भैया, तुहिन इनकर मन बढ़ किया, हम बता दी तोका साफ। बाबू आवत हन, हुआँ लाल पियर बहन। भैया, बताई था, बताई दी इनके। का करिए तोहरे बाबू, खा ले जी का हमका सबके? खाए न ले जी, हे तो काटे के? हम काहे काटी? तू न बियाह कइके लइ आए हन, अब अपने नैहरन जाबे बे काटब। बियाह कइके लाए हैं तो दुनिया बियाह कइके लाए तो खेत और बारी आपन काटत है, नैहरे जाके नाहीं काटत, समझो? हाँ, जा देखा, एक मेहरारू अपने घर में सोवत रहत ही। सोवत रहत ही, आवत हन बाबू, तब तो होती मिली है टेंशन जी। हाँ, बोलाओ, देखी तोरे बाबू डर परी का? आवत हन, आवत काहे ना डराबे रे? तू चुप ही रह। अबे मार खाए कि नाहीं? फिर मार खवइया का तू? का भैया, तू भाभी खाते मार खाया है? जा, तोहार जिंदगी बेकार बा, झंड बा तोहार अइसन जिंदगी। ज्यादा बढ़ावा जिन है, गउँवा समाज थुकिए तोहरे ऊपर, समझे? हो देखा, एकर इतनी मजाल कि हमरे बेटवा के मारिस। रहि जा, बतावत ही। आ ये ससुर, मेहरारू के हाथे मार खाता है, मेहरारू के यहाँ रेखावत हन सेनुर टिकुली। रहि जा, बतावत ही इनके ससुर के। हम जब नहीं जाइए, क्यों ना जाइए, भगाइए। अरे ये बताओ, यहाँ का होत बाटे? कुछ ना हो, तू अपन काम करा। अपन काम करी और का, हम दूसरे काम करता ही का? तब का आई गया है? जा धान काटो ना। वो धान परी बाटे, धान ना काटे के। आ जन मुँह उठाए के। हे देखा पतोह, पतोहू की नाई रहा। तहार जब से आई बाटू ज्यादा जबान चले लाग। कचर, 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 कचर ऐसे करा। आ ये ससुर, तोहरा ही कहे हम चला था, हाँ। हाँ बाबू, सही है, हम आए, आज ये इनका मारे ही। अरे बेटवा, हम देखत ही वहीं से खड़ा होइके, सब देखत ही एकर कारनामा। हाँ? अपन दोनों जने जाके धान काटेंगे, ज्यादा बकैती ना फाना। आ तू का करबू बैठे बैठे हियाँ? बैठे बैठे चपबू? आ यही लागे हंसिया दराती उठावा, आ चल के चला, चला, मरे के नाहीं खेते में धान काटे के बा। इनका लिया जा, हम जात ना। काहे ना चलबू तवा? अरे, ये होइ गई है ना करिश्मा कपूर, ऐश्वर्या राय के बाप बन गई यही ने। हाँ, सबके बाप बन जा। तू अपन काम से काम मतलब रखा बुढ़ऊ। बहुत ज्यादा बोली नहीं करत बा। तू के लागत बा दवाई पानी देख पर एक आध दिन। देखा, ज्यादा देखत है, देखत है, तोर मेहरारू हमका का बोलत बाटई? वो तो देखते हुए सुनते हैं, का करिए हो? ए, ज्यादा बोले जिन ना, जबन मेरे खिल्ला के खींच ले। ज्यादा बोलत हन, ज्यादा बोलत हन। ला सारे ला, ऐसे मार खाबा। अब बुढ़ऊ चिल्ला जिन दुआरे बैठ के। कहो भैया, फिर तोहका बाबू के सामने मारे, आ तू ऐसे खड़ा बाटा। अरे भले मार खाई, भले मार खाई, एकर त आदत होइ गई बाटे, हाँ? अरे ये तो मेहरारू को गुलाम है, गुलाम। और तू ना आ गया आग लगावे। हे देखा पतोह, हमरे छोटको बेटो के ज्यादा जिन बोला, बताए तही, नहीं हमहू देखाउब ना। का देखाउबे, का देखाउबे तू? हट के चली जाओ नैहरे। हाँ, ये सब सहूर जाके देखाऊ है पे नैहरे में। चल के मने नहीं धान काटा, बताई दे तोका। सुन ले बुढ़ऊ, ना हम धान काटब, ना इनका धान काटे देब। और तुहिन बाप पुत्र धान मिल के काटा, और हम ए जाते नैहरे। अरे तोसे हम परेशान होइ गए बाटी, हाँ? अरे तोसे भगवानो हार जइहीं। आ सुन ले हा तू। हाँ। जौने माई के कहे म तू चलत हा ना, हम चलत ही धान काटे। आ एका जान ल्या, आ अगर खेते में ना आया, त हमार घर दुआर छोड़ के चला जाया, आ जाए के वहीं अपने ससुरारी में रहा, आ यहाँ कबहू जिन आया, एका बताई तई, और वहीं जाए के ससुरारी में आलू नकोला, और वहीं धान काटा, बताई तई। चल बेटवा। तो ठीक है, चला हम लिया के आवत ही। हाँ, लिया के आया। हाँ, आ अगर ना आया तो भाग जाएगा छोड़ के मारे। हाँ, ठीक है, चला हम लिया के आवत ही। हाँ? ए, जाब तो है ही। और हियाँ का ता शकल देखे खराब हियाँ? हाँ, तो जाता ना। हाँ? चला बाबू, जाए दे। हाँ। चला। चला। आ, चला यार, तोका बता देता ही। हाँ, हाँ, चला आवत ही। हाँ, नहीं। हूँ। धान काटे के बा, पूरा बिहा परा बाटे। बाबू, चला जाए दे, अगर ना ये तो इनका से ससुरारी में भेज दे। हाँ, चला। हियाँ ससुर मेहरारू रखावत परा रहतन, दिन भर बैठा रहतन, धान काटे ना हुआ बाप फिकर। चला आवत कह दे कहीं। हाँ, चलता ही। हाँ, मेरे भाई ने कि जाइन करेगा। आज तो चला धान काटे अब। हम धान काटे ना जाब। देखत हऊ बाबू इतना तेज बा, हम काहे कि नाहीं? हमसे ना मतलब बा, जा अपन धान काटे। अरे चली चल, तू काव करबू हियाँ? कट्टा ना। अरे हाथ जोड़ के कहा थे चला। काहे जाई? तो कहा थे चला खेतों में एक दाई चली चला, चाहे कीला काटू चाहे जिन काटू। हम एक्को कीला ना काटब। अगर तहार बाप बोलस कुछ, हो जाए होई तब झगड़ा है। हाँ, तो ठीक है, चला। हाँ, ठीक है, चला। बाबू, ई तो हंसिया टूट गई। अरे काटा, कैसे काटा था? काटा। ये तो काट के काटता हवा तुम पूरे तो। बाबू आ गए, भैया, भाई। का भवा? अब एक चलाया है, होई के समय। धनवा जिन खड़ा हवा। धनवा कहाँ खड़ा रहे, डंठो पे? तू धान काटे आई है? तो और का करे आई है? कि ससुरारी जाते हैं? धान कटवावे आई है, लिया के आई है, देख लिया। अबे खड़ी खड़ी तू ये खेतवा में हमार मुँह ताकत यहू? हाँ? हम का कहन, चला सिर्फ वही खड़ी रहा। अच्छा, तू मलकिन यहू, खड़ी रहबू ना? हाँ, खड़े खड़े हुकुम डोलाबू। एगो तो राती लकाटा मनाई कि नाई? अपने बाबू समझाई ले। का ये समझाई ले? ये खेते में आई हू, हाँ? लखाई हमका सबका। देखे ना आई हू का? हम धान और ना काटब। वो कहे रहे काटेंगे ना, कहे रहे ना, पकड़। अरे, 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 अरे। हम धान काटे ना। हम कहा तई सारे अपने मेहरारू को समझाई ले, और नहीं ठीक हो ना बता देता ही। अरे काट, काट, धान काट ले, पकड़ हंसिया। हम धान काटे ना लिया आ रहा। तब का करे आ रहो ही? ये कोपर पाक में खेतवा में? कहेन चला वहीं बैठी रहो, बाबू के जियरा जुड़ाई जाए। अरे बैठे बैठे हमार जी जुड़वा बताओ तू। हाँ? कहे रंता भाई नहीं तबू ना करी। अरे सारे कवन मेहरारू लिया काय बाटा तू? अरे तो हमार शकल दिखावत बाटा। अरे हे बुढ़िया हे, अरे तई चली गई, लेकिन ये नालायक सारे का छोड़े गऊ? अरे लेके चली गई हो तू, अरे तो हम एक सथवा ले गई हो तू। अरे हे बुढ़िया, अरे राम रे, का करे हम? हम तो परेशान हो गए। बाबू, रहा जा, जाए ना करी है। जाए दे। अरे तो का करे आई बटन ही खेतवा में? नौटंकी करे बिदा कि नाच देखावे बरे? तू तो बोला रहा का खेतवा में चला आया? अरे इतने खड़ा हो केवल शकल देखावत है अपन। धान ना काटाई का? यहाँ एक भवानी चली यहाँ, कहा कि यहाँ धान ना काटब, करिखा लग जाए। एके दूर कइ दे, हमरे आँखी के सामने से कहा तहीं दूर कइ दे, लिया के भाग जा कहीं से। तो ठीक है बाबू, जाते में कल लिया नहीं रे। हाँ जा, भाग जा, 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 भाग जा, जा। चला। जा। आई हियाँ। या, आ रहे धान काटे, धान काटे, या रहू। हाँ। चली यहाँ बस, खाई खाई मोटाई गई है, हो गई है फूल गुब्बारा। आई है धान काटे हियाँ, मलकिन बनी है। हम हैरान हो गए बाटी ऐसे। तो बाबू, तब महूर काटब, महू जात ही। का कहे? तहू जाता है? अकेले न काटब ते, इतना दोपहरी में घाम लागत है। तो हम अकेले काटी? तो हाँ, काटा। अरे, हम ही अकेले खाई था। अरे, वो सारे नालायक निकल गए, तो तहू नालायक निकलत बाटे। नालायक का नौकर कैला। अरे, भाग जा, सबको भाग जा, सबको भाग जा, हम अपन कटवा लेबे। जा, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा, सबको भाग जा। अरे, खेत में दिखाई नहीं पड़े, बताई थे। अरे, नालायक सारे हो। हम परेशान हो गए हैं तोसे सबसे, सबसे परेशान हो गए हम। अरे, हम का बताई, कहो भैया बतावा, हम बुढ़ापा हुए अकेले काटी, हाँ? आजकल के बेटवा पतोह हुआ है, हाँ? बैठे बैठे खाए, अब बाप से काम करवावे। हमारे घर जी बा।